हाँ। तो ठीक है भैया, बहुत बहुत तहार शुक्रिया। हाँ, और खुश रहे तहार कुकुरिया। हम जाई थे, हमें बहुत लेट होत है, ठीक? ठीक, ठीक। तुहैं लही चलबै तुलसीपुर बाजार मझिला। यार, रस्तवा हम भुलाइ गेन है। यार, रस्तवा कहाँ से, हम पहिला चक्कर नेबरिया जाइत है। अउर पेड़ पल्लो क लगे पहुँच गेन है। यार, का बताई, यही से कहित है कि अहिरे क बुद्धि बहुत कम होत है यार। अब बताओ, हम केसे पूछी, कोनो ठिया नजरो नहीं आवत है यार। हे भैया, वाह, आइगा नजर एक मिला। ए, हियाँ, हियाँ, हियाँ आओ तो तनी दोस्त। आइ गेन, आइ गेन। आओ, आओ, आओ। हाँ भैया, बताओ, का होइगा? बात ई रहा कि हमें जाए के रहा। कहाँ जाए के रहा? नेबरिया। नेबरिया? हाँ। अरे नेबरिया आवे रहा तो वह ऐसे हाईवे दा आवे के चाहिए, कैसे आ गया ओखड़माखड़? अरे यार, नाहीं जान पावत, अब का बताई, अब भुलाइ गेन, ऐसे से रास्ता कोनो होए तो बताओ। अच्छा, तो यही है ना, ये तालबवा के थोड़ी रहे किनरवा दाए, ऐसे निकल जाओ ऐसे ही। तो हम का है? हाँ, हाँ। अरे, ये रास्ता होए कि अरे, अगवा हाईवे छुआ है ई? हाँ, अगवा हाईवे है। भाई? हाँ। तो ठीक है भैया, बहुत बहुत तहार शुक्रिया। हाँ, और खुश रहे तहार कुकुरिया। हम जाई थे, हमें बहुत लेट होत है, ठीक? ठीक, ठीक। जाओ, तुहूँ का याद करबो। जाओ, आज फंसेव कसके। तुलसीपुर बाजार, ई कैसी रास्ता बताई, रहे रास्ता गा है। ई कवन रास्ता होए बा? कहाँ बताई थी? अरे सारी, कहाँ हमें बझाई दिहिस बाप? ई तो जान पड़े हम मौत कुआं में हन। बतावो ले हाल, ई इतना हरामी लौंडे होत है गाँव के। ससुर के नाती चूतिया उल्लू पट्ठे। सार बतावो, बताई दिहिस हमें कि ऐसी का अगवा हाईवे है। अरे सार, नाई बतावे के रहा, ना बतौतिस, हम हूँ ऐसी चला जातन। लेकिन बताओ सार, ऐसी लायक बझाई दिहिस हो। अतना हरामी है गाँव के लवंडे, बताओ। बहुत कुपत्तरी हैं भैया गाँव के लवंडे। अरे दादा हो, ई चाहबे ना करी का। बाप रे बाप, लागत है गोड़ हाथ कुल तूर लेक परी यही बाप। अब भैया ऐसा है, कौनो में जिंदगी हमार बच जाए, अपने निकल जाई, बहुत बड़ी बात है। साइकिल और पाइकिल हम अपने चढ़ली आराम से, और एका परा रहे दो भैया, हम बाप बची जान बचे लाख उपाय। अरे रे रे रे, बाप ढमढ़ियाए ना। अरे दादा, अरे सार, इतना हरामी लवंडा मिल गा, कौनो मेर के तो बाहरी आए पाएन। हाँ, अब बताओ का करी, चली देखी कौनो मेर पहुँची। कौनो यार नजरो नहीं आवत है, अब हम जाब कैसे बाप? कौनो नजर आ जाते तो ठीक रहा। कौनो आवत है, आवत है। ए भैया, हे, हे, हे। हे, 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 हे। अरे चूतिया क पट्ठे, उल्लू, अरे नाई बैठावे रहा, ना बैठौती दे, ई मार काहे दी रे? बताओ, साले गाँव के इतना हरामी लड़के होत हैं, बताओ, एक लपोटा मार दिए, समझ आए गए। अरे नाई बैठावे के रहा, ना बैठावत, का बताई हाल, का बताई, ई बाप लागत है उड़िगा। ई कनवा सनसनात है, कुकु कू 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 होत है, लागत है उड़तो नहीं गा फ्यूजिया हमार। तो फोनवा लागत है, बाजत है हो। हम तो कही हमार कनवा उड़िगा। अरे बाप। हेलो, हेलो। यही कनवा मारिस सारी, ऐसे वैसो नहीं सुनाई देत है, ऐसे से बतुआई थे। हेलो, अरे रखा यार, तू खोपड़ी खराब किहा हो। आइत है, आइत है। ई लौंडा आवत है, लागत है सही है। आवे तो टीका उका लगाही, बजरंग बली के भक्त लागत है। ई बिल्कुल सही है, आवे तो यही से बैठ ली। अब हमें यार वैसे उतना लेट होत है यार, कहाँ हम फंस गए ना आज। भैया, ए भैया, ई सार पहिले तो न मारी। ए, हमें तनी अगवा ले चलो तो। सुन लियो। बात नहीं यार, सुन लियो। सुन लो भैया। अरे यार, का सुनाइबो, रस्ता में सुनाई दिहो यार। हाँ। मरबे तो नहीं है सार, कहते सुन लो, सुन लो, हम पहले बैठ ली। चल तो भैया, हमें छोड़ दे। सुन लो भैया। अरे तो चलो यार, अब छोड़, हमें देर होत है, चलो बताइए। सुन लियो। स्टार्ट करो, स्टार्ट करो, जल्दी चलो, जल्दी चलो यार, हमें देर होत है। सुन लियो। अब्बे सुनाई लिहो यार, तहार सुनती है, रस्ता भर सुनबे करबे। अरे तो सुन लियो। अरे तू स्टार्ट करबो यार। सुन लियो, सुन लियो, बतावत हो। हाय, अरे बाप रे बाप, ई ससुर के नाती, लागत है तू डारिस गोड़ वोड़ बाप, कहाँ गवा ई हो? ई मरी वरी गा का? देखा, देखे दो बाप, नहीं तो वैसे बात जाब हम चपरई में। हंस रे, ई बाप बोलत बोलत नाई है, लागत है चल बसा का। ए, ये के गवा कहानी, लागत है ई गवा बाप। अब होई का ई बताओ, एका बाप कौनो में निकाल लेतन यार। ई लागत है भैया, एका काटे के परी गोड़वा का है के। अब मारे दो सारे, हम चली यार, हमें लेट होत है, परा रहे दो एका। कौनो देखिस तो नहीं है बाप, कौनो देखिस तो नहीं, भागे दो, भागे दो। ए भैया, ए, रुको यार, यहाँ आओ। ये कौन है बाप? अरे दादा रे, भागे दो बाप। ए, रुको भैया, सुनो, ए, रुको। अरे रुको भैया, रुको, रुको, रुको। अरे, अरे, भागत काहे रहे हो भैया? अबे, ते का बतिया का है? ई बताओ। उठाओ तो उठाओ। लागत है फंस गए बाप। जानत उठाओ, रहा का? उठाओ, उठाओ, उठाओ। का भैया, हुआ? हम ई पूछत रहन। हाँ। ए ओठैना कहूँ दुकान देखे हो दारू के? बात तेरे नसियड़ी के रे, साले नहीं के, वैसा हम दुखी हन, तो ये दारू के दुकान हमसे पूछे छो, दारू के दुकान, दारू के दुकान पूछा था हमसे तू। मने हम तोहक पियाई दे, बताए दे भैया। अब चले जाओ, खपड़ी ना खराब करो हमारे का, बताए देते, वैसा हम परेशान हन। दो शीशी फ्री में पियाई दे भैया, भाग, भाग, भाग। भाग, साले नहीं के। वैसे हम दुखी हन। ए बाप रे बाप। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ना मारो यार, ना मारो यार, ए, ना मारो यार। ए भैया, उठबा। ए, का हो यार, तू सब हो यार, जड़ाई दे यार। लाइक, कमेंट कुछ होता ही ना है, कुछ बोलबो चैनल के बारे में। बोलो, बोलो, बोलो यार, तुम बोलो। अरे। हम वैसे परेशान हन यार। तो भैया नमस्कार, प्रणाम दोस्तों, हम सभी टीम का आप लोग सपोर्ट कीजिए ज्यादा से ज्यादा, और उस पे लाइक कमेंट भैया कुछ होता ही ना है यार, हम सब वैसे दुखी हन, परेशान हन यार। कम से कम इतना मेहनत करा जाता है, आप लोग एक लाइक कर दो, पांच जन का शेयर मार दो, कि नहीं है? गलत तो नहीं कही? बिल्कुल, बिल्कुल सही। सही है, सही। और एकदम परफेक्ट बात बोला गया है यार। सही है ना? एकदम परफेक्ट। हाँ, हाँ। अब हमन कमेंटवा नीचवा देखो, नीचवा, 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 अरे वो नीचवा, नीचवा कमेंट के लिखा रहा था, हुआँ ऐसे लिख दीन जाए कि हाँ सही है। अगर कोनो कमी लागत है तो आप लोग ओमन राय जरूर दिए, हम सब ओकर सुधार करा जाए। धन्यवाद, जय माता।